क्या बोलेगा? क्या बोलूंगा? बोलूंगा गर्लफ्रेंड है मेरी, और क्या। गर्लफ्रेंड बोलेगा? और क्या। वाइफ बोल, वाइफ। क्या बोलेगा? क्या बोलेगा? शादी थोड़ी हुई है हमारी जो वाइफ बोलूंगा। तभी तो करेगा ना शादी। क्या बोलेगा? वाइफ। वाइफ है मेरी। क्या जबरदस्ती है यार, वीडियो पूरा देखना भाई, बहुत मजा आएगा। काटा, अगर तोहर हंसुआ में धार होई ना, तो आज तू धान जरूर काटबा। क्या हाल है मैडम? I love you, sorry. राजा जी, अपनी आज ही गर्लफ्रेंड बनवा दूंगा तुम्हारी। एक्सक्यूज मी, एक तेरी, हाँ, एक मेरी। यस। एक तेरा, एक तेरा। पिटवा दिया ना? छुआ तो कम से कम। हाँ। आप देखे थे कितने नरम नरम थे। ए चिकने, 10-5 दे ना। जा रे। अरे 10-5 दे ना रे। हो गया भाई नुकसान, और क्या ले। जल्दी निकाल ना। ए चल, पैसे दे। हाय हाय, हाय हाय, ये कैसा जुल्म है? तो अपनी कैटेगरी की बंदे से पैसे मांग रही है। अच्छा, एक ही कैटेगरी के हैं क्या? तुझे पता नहीं मेरा इलाका ये? ले, ये तू ही रख। क्या? देख क्या रही है, तेरा ही मोबाइल है। चो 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 क्या कर रही है? तुम्हारा ही फोन है। ये साला बकरे की शकल का बौना पसंद आया तुझे? मैं मर गया था, तू मुझे धोखा दे रही है। साले, उसकी सरकारी नौकरी, कलेक्टर है वो, कलेक्टर। तो सरकारी नौकरी को क्या खाएगी तू? साला, कहीं घूमने जाएगी तो लोग क्या बोलेंगे? लंगूर के हाथ में अंगूर आ गया। साला, पैसा तेरे को प्यार से बढ़ के हो गया। साले, पैसे और प्यार का तो पहले से ही कोई संबंध नहीं है। कौन सी दुनिया में जी रहा है तू? लेकिन मैं तेरे बिन जीऊंगा कैसे यार? तू टेंशन मत ले, इसके गांव में एक लड़की है, उससे सेटिंग करा दूंगी। दहेज में 20 लाख रुपए और स्कॉर्पियो देंगे। निकल गया भाई प्यार तेरा। मम्मी, मैंने एक लड़की पसंद कर ली। अपने समाज की है नहीं? नहीं। नहीं, अपनी समाज की नहीं। वो गेली औलाद, दूसरी समाज की लड़की पसंद करेन, ब्याह करेन, आपका हमारा बदनाम करेगा कहीं तू? रुको, अभी मजा आएगा। चार लोग कहीं कहेगा, काला मुंडो मत कर दीजिए हमारो। हाँ, दिक्कत तो है। काय की दिक्कत है? लड़की ये मैं पसंद है, मैं ये लड़की पसंद है। शादी करने के बाद पूरी जिंदगी तो हमें एक दूसरा के साथ में रहनो नहीं, तो हमें थोड़ी रहनो कोई। और अभी कहीं की अनजान लड़की से शादी करवा देगा तो पूरी जिंदगी घुट घुट के निकलेगी, हैं? और चलो, हम सब तो हमारी समाज का है नहीं। अब बताओ किने दिक्कत है? वही की लड़की से शादी करूंगा फिर। ये क्या दिक्कत है? हमारा कोई दिक्कत नहीं है भैया, छोरा छोरी राजी है तो करो। ओ भाई, तुम्हारी जहाँ इच्छा है वहाँ करो। हर बात में हमें क्यों बीच में ले कि चार लोग कहीं कहेगा, जमानो बदल गयो अब, हमें कोई दिक्कत नहीं। तुम्हारी बात से बिल्कुल सहमत है मैं। देख ले मम्मी, इन्हें कहीं भी बात की दिक्कत नहीं है। अब तो करा देगी हमारी वो छोरी से शादी। पंचायत भी मान गई अब। चलो, आज की पंचायत यहीं खत्म होती है। ये क्या है? मम्मी। हाँ। ये शर्ट कौन लेके आया? पापा लाए। पापा, आपकी पसंद तो बहुत अच्छी है। है ना? देख ले। पर यहाँ गलती कैसे हो गई? अरे भाई, पंगा मत ले। कहाँ? कहीं नहीं। कहाँ गलती हो गई? हाथ दे ओए शेरू, ला हाथ दे अपना। ओए, समझ आ रही कुछ? क्या? हैं? नहीं। कुत्ता हाथ नहीं दे रहा, लड़के वाले क्या हाथ देंगे फिर? हो गई भाई, वसूली दे दी। हेलो प्रभात, कहाँ है तू? दीदी, छत पे था ना बैठा। जल्दी घर पे आ। क्यों, क्या हो गया? बर्तन धोना है। पागल है क्या दीदी, तूने मुझे क्या बर्तन धोने वाला समझ के रखी है? मेरे सहेली का नंबर दूंगी। अब देखो, आ गया। कितना फास्ट है यार। चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। नमस्कार, कल तक भोजपुरी में आपका स्वागत है। खूब खुशी रहा। अब चाचा, आप इसी गांव से हैं? हाँ, यही गाँव के बानी। का कहल चाहतानी? अरे, कहने का मतलब है कि हम लोग मीडिया से हैं। अच्छा। जब हम आपके गांव में पहुंचे तो आपके गांव का रोड का हालत बहुत खराब है और सरकार बोली थी कि आपके गांव में काम हुआ है। क्या आप बता सकते हैं कि आपके गांव में विकास आया था? ना, ये सब फेरफार में हम ना रहिले। हमरा माल जाल बा, बकरी पठरू बा, के आयल ना आयल, उ सबसे हमरा कोनो मतलब ना रहल। हम अपने पढ़े दे पर हॉस्पिटल से आइनी। हमरा सरोजिनी के ऑपरेशन रहलक। विकास कब आवले, कब जाले, वो सब का फेरफार में हम ना रही। अरे चचा, विकास के मतलब रउअर गांव में सरकारी काम काज भइल बा? ए, हट, हट। एगो गाँव में हमारे नहीं के, गाँव में औरो लोग बा, जाके औरो लोग से पूछ। हमरा भैंसी लियावे के टाइम हो गेल बा। एक्सक्यूज मी भैया, अगर मैं आपको 1000 रुपए दूंगी तो आप अपनी गर्लफ्रेंड को छोड़ दोगे? पता है, सुबह शाम 24 घंटे लड़ते रहा। 500, तू मेरे को 100 रुपए देगी ना, छोड़ अलग रख और मारूंगा इसके। छोड़ दोगे? छोड़ दूंगा, ला। ये लो। 1000 रुपए। अरे, उसकी बहन है। घर जाके मारूंगा। नहीं, नहीं, घर जाके मारना आप। इसका काट दिया, देख लो, काट दिया इस बेचारी का। तेरा खुद कट गया। मेरी जान, मेरा नहीं, तुम्हारा कट गया। भाई था वो, भाई था वो मेरा। मैम, इस लड़की को बाहर भेजो। तेरे को प्रॉब्लम क्या है इससे? मैम, वो आपसे भी अच्छी लगती है। वाह, पढ़ाई हो रही है। बाबू, खा लो ना प्लीज। क्या जमाना आ गया यार। बेकार है भैया, मैं तो टूट गया। साला, ये दुख काहे खत्म नहीं होता बे? बड़ा खतरनाक टाइम। मैया, जब जब रउआ के पुकारी, मौसा चोलिया में दांतवे चियारी। घोर कैसे चल रहा है भाई? बहू की कोई वैल्यू ही नहीं भाई, देख लो। अब कैसे चल रहा है बे? ये पकड़। कलयुग है। और भाई, ठंड हो रही है, रात में मत निकला कर। समझा? चल। अंकल, ये कौन है? शबनम का आशिक है। शबनम ने इसे छोड़कर किसी और से शादी कर ली। तो ये कौन है? ये वो है जिससे शबनम की शादी हुई। ये कौन? ये शबनम है। अरे, यही तो शबनम है। बढ़िया है ना जलेबी? एकदम। खा के देख लीजिए, अगर अच्छा नहीं लगेगा तो पैसा नहीं दीजिएगा, जाइए। ठीक है, खिलाइए तब। जलेबी बहुत बढ़िया लगा यार। हाँ, लेकिन ये बात हम दोनों तक ही रहना चाहिए। लेकिन एक सेकंड। कैसा लगा जलेबी? नहीं, उतना मजा नहीं आया खाने। खाओ माँ कसम। अब बोल भाई। नहीं भाई, बढ़िया था, लेकिन हमको बोलने से मना कर दिया था। सावधान, इंस्टाग्राम। वाह भाई। पुत्र तुम्हें 100 पुत्र मिले और सभी पुत्र की माताएं अलग। वाह, क्या आशीर्वाद है यार, बड़ा। सभी पुत्र की माताएं अलग। किस किसको चाहिए भाई ऐसा आशीर्वाद? आशीर्वाद हो तो ऐसा। यार सुनो। हाँ, बोलो। I love you. नौकरी करते हो? नहीं। तो फिर मेरा खर्चा कैसे उठाओगे? घर वाले दूध और सब्जी लेने के लिए भेजाते हैं, तो उसी में से 10-20 रुपए बचा लेता हूँ। इसमें क्या होगा भाई, इसमें तो गोलगप्पा भी नहीं आएगा। तुम्हारा पढ़ाना लिखाना सब बेकार है। एक एड्रेस बता रही हूँ, वो भी नहीं समझ में आ रहा तुम्हारे। अरे मम्मी, क्या हुआ? क्यों बहन को डांट रही हो? क्या बात है? अरे बेटा, मौसी घर लड्डू पहुँचाना था, इसको कब से एड्रेस समझा रही हूँ, समझ में नहीं आ रहा है। पढ़ाना लिखाना सब इसका डांड है। अरे और नहीं तो का मम्मी, पढ़ाना लिखाना सब डांड है। ये बीएससी की है मम्मी। आजकल की लड़कियों का दिमाग ना घुटनों में होता है। अच्छा। चलिए छोड़िए इसको, बहन को। एक काम करिए, आप मुझे एड्रेस बताइए, मैं मौसी को लड्डू पहुंचा के आता हूँ। अच्छा। अरे बेटा, रेलवे स्टेशन से उतरने के बाद सीधे तुम पूर्व चले जाना, वहाँ एक राइस मिल मिलेगा। वहाँ से सीधे तुम पश्चिम चले जाना, वहाँ एक होटल मिलेगा। वहाँ से सीधे तुम दक्षिण चले जाना, वहाँ एक सफेद कलर का मकान मिलेगा, उसके पीछे एक गली है, उसी गली में आखिरी मकान तेरे मौसी का है। इतना आसान है भाई। टाइम बोली निकल रहा था ना, अब बताओ, पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण। बड़ा खतरनाक एड्रेस है। तू कुछ बोल रहा था मेरे बारे में? नहीं, नहीं, कुछ नहीं। कि बहुत पतली है, फूंक मारेंगे तो उड़ जाएगी, ऐसे सुनाई दिया मेरे को। नहीं तो। बोला था क्या? नहीं, मैं क्यों बोलूंगा ऐसा? भगवान जिसको जैसा बनाता है, ठीक ही बनाता है। फिर ठीक है। बच गया भाई यार, तू तो, नहीं तो गया होता। हेलो, ये बहुत लंबा लंबा छक्का मारता है, तुम एक काम करो, एम्पायर को खरीद लो। वो पहले बिका है एम्पायर। मैच देख लेना। पाने को अभी कई मुकाम बाकी हैं, इस खेल के कई इम्तिहान बाकी हैं। नो बॉल, फिर है। ले भाई। अरे, तू बहुत दोगला है, वो 20 दिए थे ना? अबे साले, तुम 20 दिया था, वो मैच शुरू होने से पहले 50 दिया था। क्या हुआ? कुछ नहीं, गले में थोड़ा दर्द है। दबा दूं? क्या? दवा दूं, दवा, मेडिसिन। क्यों रिस्क लेता है भाई? ये वो देख, वो देख, वो देख, वो देख। एक्सक्यूज मी, आप लोग कुछ कर रहे हो क्या? वो मैं कह रहा था, आप बहुत खूबसूरत हो, पता है? Thank you. बस एक चीज की कमी रह गई। पैसे कमाने का जुगाड़ देखो, लग गया भाई का। किस चीज की कमी रह गई? अरे, बता तो दीजिए। कमी रह गई है। बताइए ना, किस चीज की? पहले पैसे दो तो बताएगा। 200 रुपये दोगे तो बताऊंगा। लो, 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 लो। अब बताओ। वो मैं कह रहा था ना, मेकअप थोड़ा सा और लगाओगे ना तो खूबसूरत दिखोगे। कह रही थी ना, मेकअप लग कर ले थोड़ा और। वो तो अच्छा हुआ सभी देवी देवताओं की जन्मभूमि हमारा भारत है, वरना हमारे घर वाले बोलते लंदन वाले भैरव बाबा के यहाँ जाना है, मन्नत मांगी है। अच्छा जी। ऑस्ट्रेलिया वाली माता रानी पे चढ़ावा चढ़ाने जाना है, अमेरिका वाले ज्योतिर्लिंग पे जल चढ़ाने जाना है। तो जाओ फिर। सावन में कांवर लेके रसिया जाना है। अरे बाबू, आप? हाँ बाबू, मैंने तुम्हारे लिए फोन लाया है। नहीं बाबू, मैं ये नहीं ले सकती हूँ बाबू, आप मुझे बाबू का दिमाग देखना अभी। मैं आपके लायक नहीं हूँ बाबू, मैं बहुत गरीब घर से हूँ। अगर हमारी शादी होगी ना तो मेरे घर वाले आपको कुछ नहीं दे पाएंगे बाबू। अरे पागल, मुझे कुछ नहीं चाहिए, तुम मेरे से प्यार करते हो उतना ही बहुत है। आज ही तुम्हारे लिए 50,000 रुपए का ये आईफोन खरीद के लाया हूँ। 50,000 का? हाँ बाबू, ले लो ना, तुम्हारे लिए बहुत प्यार से लाया हूँ। ठीक है बाबू, आप मेरे लिए 50,000 का गिफ्ट लाए तो मैं रख लेती हूँ। बाबू, कहाँ हो? तुम्हें देखने का मन कर रहा है, आ रहा हूँ तुम्हारे घर। पर उधर मत जाना, मैं लोकेशन भेज रही हूँ, इधर आना है। ठीक है। अरे बाबू, यहाँ? हाँ बाबू, मेरा घर है ये। तुम्हारा घर? तुम तो गरीब थी ना। आपकी वजह से तो घर ली मैं। मेरे वजह से कैसे? आपने जो आईफोन दिया था ना 50,000 का, उसको 45,000 में बेच दी। और 20 बाबू और बनाई, उनसे भी एक एक आईफोन ली और सारे आईफोन बेच दी। 10 लाख हो गए। और ये घर ना 20 लाख में मिल रहा था, मैंने 10 लाख कैश किया और 10 लाख किस्त बना दी। तो 10 लाख किस्त कैसे भरोगी? 20 बाबू और बना लूंगी, उनसे भी एक एक आईफोन ले लूंगी, बेच के 10 लाख हो जाएगा, किस्त जमा कर दूंगी। तुम्हारे पास कौन सा फोन है? मेरे पास तो कीपैड है। और पटा भाई बाबू, बाबू के चक्कर में पड़ेगा, नहीं होगा। दीदी, का के पकौड़ी बनावेला? नहीं। हाँ, तो बनावा ना, बहुत खाए का मन करता। लेकिन भाई, चीनी तो खत्म हो गई बा। वाह। नमक बा? हाँ। तो एगो काम कर, जिलेबी बना दो, उहे खा ले। वाह भाई। Video delete. अरे डरो मत। चाचा, डरिए नहीं, हम लोग चंदा लेने आए हैं। गलत बोल दिया भाई, पूरा बोलना था। तुम्हारा हिम्मत कैसे हुआ चंदा लेने आ गया? चंदा, तुम अंदर जाओ। चाचा, आपका बेटी का नाम है चंदा? हाँ। अरे चाचा, हम लोग तो पूजा का चंदा मांगने आए हैं। अरे कोढ़िया, तुमको हिम्मत कैसे हुआ? अरे चाचा, अब काहे हुआ? चाची काहे मार रही है? अरे, इसका नाम है पूजा। ये दुर्गा पूजा का चंदा मांग रहा है भाई। ओ बेटा जी। क्या? रुको जरा। हो गया भाई बर्थडे। मेरे साथ अन्याय हुआ है। बाबू, तुम खाना नहीं खाओगे तो मैं भी नहीं खाऊंगा। ओ, इधर आ, इधर आ। बाबू, 2 मिनट रुको, दो बच्चे बुला रहे हैं। क्या टाइम है यार। भाईवा, सहरवा के लड़किया झूठे भाव मारत हिन यार। ओन्हेन से निक निक त हमरे गउँवा में बथुआ खोंटे वाली आवत हिन। क्या बात है यार। चार चार ठो लाओ बाबू। हैं? चार चार ठो? हाँ, लाओ। खांसी का मैजिक देखो भाई। आ गए। आप कहाँ चढ़ गए हो यार? अरे ऊपर चला आए रे। बौरान है एकदम से। अरे हे, हमरे ऊपर उतरो यार। अरे यार। हाँ, एकदम से ज्यादा तू यार। पीछे पकड़ा पहनिया, का करत हो? चिल्लाओ ना यार। कहाँ गए? चाचा। फिर वही ना भाग गए हुआ बाबू यहाँ। अरे यार, तू यहाँ का करे? तो पकड़ का इटिया पकड़ावे का है। अरे यार, यहाँ तो जरूरी है चिल्ला। नहीं, नहीं, उ नाहीं जरूरी है, निकलो बाहर, निकलो। मार दे। चलो, चलो। कहाँ गए हो? अरे, तू तो यार बौराएगा, भाग। उ नाहीं करे का है। चिल्लाओ ना यार, नहीं करे। अरे, हम ना चिल्ला। चलो, चलो। कहाँ गए हो? हेलो। अरे, ई का करे लाओ तो यार? नहीं जरूरी है। ए, बौराएगा। भाई, और बच्चा है। चाचा। अरे, वह कहाँ है यार? वह का करत हो? चिल्ला ना यार, यार हम दांत खो दे। दांत बताए, मुतरा। अरे, तू तो कूदे क्या कैसी? अरे यार, खसिया आइगा तब का करी? खसिया आइगा, तू खसिया रे, तू तो मार रहा है। चलो, चलो। ए यार। मैं बैठा का है भाई, ईटा लदाओ। गधा ही हुआ कि घोड़ा? तू है वैसे कौन है लदाओ? अच्छा। कहाँ? ऊपर का करा फिर बस? अरे यार, नहीं कर लदाओ। नहीं, नहीं, ये आओ, ये नहीं चली। नहीं, नहीं। अरे हाथ गड़ गया भाई, कहाँ पठाई दे, कहाँ है? हक लगा, का करत हो करे? देखो पीछे कहीं गई। पीछे ना। यार, कहाँ भाग गए बाबू? कहाँ गए चाचा? अरे यार। यार, खाली चिल्ला। अरे, तैया ही का करत है बाबू? लकड़ी ना ले चली। लकड़ी ना लागे, चिमिनिया पहले पहले ईटा काट जाए, ओकरे बाद ही बरी। चल। अरे, ई हमका मुखाई दे यार, भाग दे बौरान। के चक्कर में हमू कंफ्यूज कर आओ। कहाँ गया है? वो कहाँ लेके जाते हो? एकदम से बौरान कहीं रखो। अरे यार। या कहाँ गया? अरे तू यार, तू चलो, तू चलो पहले। अरे यार। तू चलो, तू चलो, तू हटा मीठा गजुआई यार। चलो, तू हटा मीठा ठवाई। ए, गाड़ी स्टार्ट कर। कहाँ गया चाचा? अरे यार, वो चाचा। अरे यार, यार, तू हमें परेशान करे, चलो यार, ईटा ढो। काम ना करे दिया था, खाली अंगूरी करे रहा था ये। ये क्या करा था? अरे यार, चिल्लाओ ना। काहे ना चिल्लाई? ए, कहाँ? हम चिल्लाओ ना ज्यादा यार। अरे, कहाँ गए? तू कहाँ गए? कहाँ गए हो? तू मत ना आवा करो, हम करी तो कुछ यार। यार, तू हमें काहे ना परेशान करत हो यार? परेशान। कहाँ गए हो? चाचा! ओए! अरे यार, चिमिनिया पर करा था। अरे, जा मरा वहीं, वहीं मरा, जरी जा, भाग। भैया, एनटीपीसी वाला फॉर्म भर जाएगा? जी मैम, भर जाएगा। कितने रुपए लगेंगे? 100 रुपए लगेंगे। ठीक है, भर दो आप। नाम बताओ। ब्यूटी क्वीन निधि। मैम, इंस्टाग्राम वाला नहीं, आधार कार्ड वाला नाम बताओ। अच्छा, निधि कुमारी। निधि कुमारी। डेट ऑफ बर्थ बताओ। 15वाँ। ये क्या है? जी, मैं अपने खानदान की 15वीं संतान हूँ। अरे मैडम, ये बताओ, आप किस दिन पैदा हुई हो? डेट ऑफ बर्थ बताओ, कब पैदा हुई हो? भैया, दिन सोमवार, कार्तिक महीना, सन 2000 में। मैडम, डेट और मंथ बताओ, डेट और मंथ। भैया, धनतेरस वाले दिन। हेलो। अच्छा मैडम, डेट ऑफ बर्थ छोड़ो, आप पिताजी का नाम बताओ। पिताजी का नाम? पापा। अरे मैडम, तुम्हारे पापा को घर में किस नाम से बुलाते हैं? जी, वो रामपाल। अच्छा, माता जी का नाम बताओ। माता जी का नाम मम्मी। अरे मैडम, तुम्हारी मम्मी को घर में किस नाम से बुलाते हैं? भैया, हम सारे भाई बहन तो मम्मी को मम्मी ही बुलाते हैं। अरे दीदी, तुम्हारे दादा दादी तुम्हारी मम्मी को किस नाम से बुलाते हैं, वो नाम बताओ। भैया, दादा दादी तो मेरी मम्मी को बहू बोल के बुलाते हैं। हो गया, कल्याण हो गया। Tall man, how are you? Long time. What new stuff you have? Oh, the Tesla Cybertruck. I don't see this. What about this bad boy? Mercedes G63 Granus Edition P900. How much? 2.8 million. What about this bad boy? 4.5 million dirhams. What about this bad girl right here? Porsche 911 Turbo S, fully modified by Mansory, 900 horsepower. 900 horsepower. That's correct. How much? 3.2 million dirhams. What about this bubble gum right here? How many horsepower? Bumboclaat. Look at the spirit of ecstasy. Leave it alone. How much? 2.8 million. What about this Bentley right here? Bentley GT 2025 model, facelift, the new version. The new version? The latest version from Mansory. How much? 2.2 million dollars. Whoa, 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 whoa. Ferrari Purosangue Pugnatore edition by Mansory. Look at the carbon fiber. Forged carbon and purple finish. How much? 4.8 million dollars. Let's go. You wanna close the deal on it? No, I need something more. Today I'm in a good mood. What about this Lamborghini? Lamborghini Carbonado LP 700, twin turbo, 1,250 horsepower. Is this the stealth bomber? It is. Mansory. Mansory indeed. How much? 4.2 million dollars. Something more expensive. What about this? It's not more expensive, but it's unique. Maserati MC20. This is a Maserati. Completely modified. There is not a single thing which says Maserati about this. How much? 3.2 million dollars. More, more. You want something more? I want the most. Bugatti Mistral, the first one in UAE. Actually, it's the first one in GCC. In GCC. Fully exposed carbon with orange interior. This is the fastest roadster in the world. It is. Look at this bad boy right here. W16, 1500 horsepower. How much? You wanna shake hands before I tell you the price? Let's do it. Done. Deal done. Bro, how much is this? This is for 320. This one? 850. Wow, what is that? That's not for sale. That's not for sale. Habibi, everything is for sale. Tell me more about it. Bro, the lights look like wings. This is a fully custom body kit, lights, rims, and a matte black exterior. What matches the best to black? Orange? That's very old. We have something new, a Ferrari red. Ferrari red? Oh my God! वाह यार, क्या लुक है। Bro, now I know why you don't want to sell this car. What else it has? It has a coffee machine. Your coffee cups are here. You have your fridge over here, your glass, your fully reclinable seat, TV, PS5, Netflix, YouTube, Amazon Prime, everything. I'm gonna buy it. How much is it? So it's not for sale. How much is it? 500,000. But you cannot get it. What if I buy two? You're close, but no. Brother, brother, brother. You work here? I do. How much is this? 6 million dirhams. What about this? 5.5 million dirhams. What about this? 3 million. That bad boy, 6x6? 5 million. This? 2.8. That green one? 3.4. This? 5.5. 5.5. What about this bad boy? 1.6. 1.6? 1.6. What about this beast? 4.2. This? 2.8. This bad boy? 5.2. What about this? 1.8. 1.8. You passed this one. I'm not gonna ask this one. What about this? 6 million dirhams. 6 million dirhams. पसंद आ गई भाई को यही। Every single dirham. What is this beast? G63 6x6 by Mansory Kronos Edition P900. P900. So this is 900 horsepower. 900 horsepower. On 6x6. On 6x6. 6 million. Have you ever seen a 6x6 2024 model? I've not seen one. The last edition is 2013, 2014. That's it. Wow, that's Mansory right there. रुक जा बेटा, मैं संकट मोचन हनुमान हूँ। मैं तेरे सभी संकट दूर कर दूंगा। तू इस वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर ले और कमेंट में जय श्री राम लिख कर जरूर जाना और